सुना बुढ़ऊ दादा। भैया, और बतावा। राम राम भैया, और हो? बैठा रहा, बैठा रहा। अरे भैया, और बतावा हाल चाल, कहिया आया कमाए उमाए के? तो कहिया आया, अपन बतावा। अपना ठीक बा, अपन बतावा। बढ़िया बा हो। का करत है फिर? ये घूम टहर आवा, कोनो काम धाम बा ना। खैर, हम बुढ़वा के मड़ैया रहा, कहाँ बा भैया? अरे बुढ़ऊ, पूछा जिन, उनकर मजा अब एकदम ये समय चानी चानी बा। कुछ तो बतावा। सही में? बतावा राजू, कुछ तो बतावा। ला चला सुना फिर बुढ़ऊ क हाल। बतावा भाई। चला ठीक, बतावा सही। अरे भैया, बताइबे, कितना दूर है, यहाँ तक लिया के चला आया। ला तब सुना, देखा। बतावा। बुढ़ऊ ये समय एकदम ना डाई ओई लगा के एकदम जवान, 16 साल का लवंडा देखात है। हाँ, देखबा दाढ़ी मोछ पक गवा, बाकी बार वही करिए बा। बुढ़ऊ एकदम लागत दाबे हैं। एकदम की। लग करे कुछ बतइबा बुढ़ऊ के बारे में। तब ले सुना, मार दे का। बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाले लपसी। और कुछ बतावा, का पतोहियो के बारे में बतावा। अरे मार दे, पतोहिया पूछा न तो चक्कर उक्कर चलत बा का हो? अरे नाही राजू, उसमें कोनो बात नहीं, बतावा, बतावा, बतावा। अरे मार दे, हम्मे तो लागत बा। अरे राजू, तू झूठा सक्का था, चक्कर करना चलत यार। चला ठीक बा, सुना। केहू से न कम बा पतोहिया पिए पेप्सी। अच्छा। केहू से न कम बा पतोहिया पिए पेप्सी। कहो भैया, मैं सुन, बहुत देखे खिड़की कहीं झाँक झाँक देखा, कुछ पिया है। अरे का करना रे, वैसे ही मतलब तू ज्यादा शक करत है, वो कमा का रहे तब का दिन भैया। हैं। तो ये पैसे दे पिया दे, ला भौजी पिया दी। अरे तब वो दिन में मान ले यहाँ तक तो ठीक हो गया, फिर का कर पूछत रहा? अरे यार, का पूछ लेता? अच्छा। बतिया ला। हेलो। एयरटेल बिजी बतावे, टाटा के जल्दी टावर नहीं आवे। अरे भाई, डार्लिंग, वोडाफोन हॉच बच देना भारत। भैया, भैया, बहुत मस्त बा, हमहू से बतिवा देता रोज ऐसे ना, बहुत मजा आ जाता है। अरे भाई, ना बतियाई, बहुत पिरा है भाई। हमारे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो सबसे पहले अपने मोबाइल पर पाने के लिए बेल आइकन को दबाएं।